को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है। ओए चाचा, ओए चाचा, ये लाइनमैन चाचा है। चाचा, ये लाइनमैन चाचा। अरे! जब देखा साला रोज खराबे रहत है यार, दिमाग खराब होइ जाए। बेटा बनियाइन में चलत है, इतनी जल्दी आवा चाचा, लाइनमैन चाचा है। चलिए देखा सही करी। अरे भैया, ए बिजली वाले। का बा हो चाचा? रुक जा मोर भाई, 2 मिनट हमरा सुन ला मोर भैया। अरे रुके तो ही, कहूँ जात ही का? रुक जा मोर भैया। अरे भैया, तोहरे सब कहाँ रहे, जौने से देखाए पर गया। अरे अब यही तो दौड़त है। का दौड़त है यार, चूतिया बना, यहाँ 3 दिन होइगा बिजली आए ना, ना। अच्छा। 3 दिन होइगा बिजली ना आया है, मेहरारू लड़के मान ला सब सड़ जाता है, जैसे कच्ची आलू उबल जाता है सब वैसे ने। हो देख। हाँ, मजाक मा ना लेहा इनके बात, इनके बात सीरियस ही है। पहले बात समझ लिया हमार, तो बोले एक्को जने, पहले हमार सुना। हाँ, बोला, बोला, सुना जाता है। हमरे सब मान ला लुंगी चड्ढी पहिन के साले बहरे घूम सकी थे, हाँ? बिल्कुल सही है। मेहररुए कहाँ जाए? सही है, सही है। तोहरे सब भैया काम करत है कि मोचीगिरी करत है? ई बतावा, ले, सब खराब भा है, जितना भा है। यार चाचा देखा, फोन आवत है तो हम ऐसे भाई थे ओकर ठीक करी थे। कैसे ठीक करत है जौन साला ठीक ना होते? बिजली के बिल जमा करे के होए तो वो जेके बिजली के बिल ना भरे है ओके सारे के बिल ये काट ले जाबा। आपन जौन रोज सुनात है कहूँ मुसहर मा तार गिरा है, सेमरा मा ट्रांसफार्मर जर गा है, पूरे भार मा केबिल पूरी भ्रष्ट होइ गया है, सुल्तानपुर मा पूरा पावर हाउस उड़ गा है। सब जौन बिलिया वसूल वसूल लइ जात है भैया, वो सब काहे ना मजबूत करते कि लोड उठावे? अरे तो चाचा, ये हमें सबके काम थोड़ी है, हमें सबके काम है, जहाँ कटा है ओकर जाके ठीक तो तू जौन तोहरे ऊपर है उनका सबका काहे ना बतौते यार? हमरे सब बताई थे, हमें सब का कह सके? अरे चाचा, तू गुस्सा ना, इनके एक केस गड़बड़ है, एक केस इनके गा है चाचा के। चाचा, का यार? केस गड़बड़ है बे हमारे केस, चूतिया साले, केस गड़बड़ है? यार चाचा, बोले ना देता ससुर, चूतिया नहीं के। गुस्सा ना। यार चाचा, ओका काहे मारत हा लौंडा का? भैया, लौंडवा के मारी में देखा था, हमारे को बतिया करे देता है। तो पागल वाली बात करबा, कौनो सुने? केस पागल वाली बात बा, धान एको लाग है। बताओ, सब बेरन ओरन झुरा जाती है, जौन झुरा जाती है वो अलगे, जौन हमरे सब परेशान रात भर मच्छर काट डावत है वो अलगे। चाचा, देखा, अगर तुका कुछ कहे का है तो पावर हाउस में जा कंप्लेंट करा, हमरे सब काव करी। सुना हमार बात, तू फोन किया तो हम आयन, 100-50 दइ दिया, हम अपने खातिर देखता गर्मी में बनियान पहन के कैसे चलत है, साइकिल देख ले, 100-50 तो सब दइ देता है, ओमे औरो जने रहत हैं, हिस्सा दिए के पड़त है। तो तू एक जगह खाली बनावत है, पूरा घूम घूम इलाका में बनावत है। घूम घूम बनावत है, 100 कमाने तो 50 हमें सब पाएन। भैया, हम कुछ ना जानी, हाथ जोड़ते ही बिजली आवे के चाही बस आज। यार, तो चाचा, हमरे सबके कौन हुआ है? हमें सबके बुलाया, फोन किया, आए गए, बनाए जब देखा हुआँ खराब है, हुआँ खराब है, उ फेस उड़ गा है। अबहिन कहाँ खराब है, कहाँ बनावे का है, वो बतावा। तोरे सब हेरा लाइनमैन है। काहे का हम हेरी? और का? बतावा कहाँ खराब बा है ना? अब बिजली हरी उते ना, वही वार से कहूँ खराब है, जा देखा। मुसहर उसहर के बाद। बतौबा तबे जाबे। अरे जा पता लगौबा भैया, हम ही जाके ससुआ बतौबा यार। यार चाचा, तू इतना गुस्सात काहे है? हम भाई गुस्साब, 3 दिन होइगा मच्छर नोच डावत है। तू का मच्छर नोच डावत है, हमें सब दुपहरिया दुपहरिया घूमत है रात भर लड़के बच्चे छोड़ के, हमें सब पागल है। तू बोलत चला जाता है फालतू। फालतू बोला। पावर हाउस में जाके कंप्लेन करा तू। हम कुछ ना जानी तब की अगर बिजली टाइम से ना आए। तो साथ छोड़ा, वो ऐसे बतावत है, एक ढीला फालतू ना बोला। अरे हम तो सबसे बताओ ना। ढीला ही है। ना बोला, अगर आज बिजली ना आए तो तीनों फेस हम तोहरे सबके उड़ाऊ। एक फेस उनके उड़ा है पहले से, तीनों फेस, तीनों फेस उड़ाऊबे। अब मारे जूता के चला जा भैया, सबका ऐसे पढ़वावत है, सब। चला, दिमाग, उस्ताद चला, उस्ताद चला। टाइम खराब करत है यार। उस्ताद चला। चूतिया नहीं के साले। टाइम खराब कर दे सब यार। खराब कर देता है साला आदमी, जौन काम बनत रहा, वो बिगाड़ देते सबके। पागल बुढ़वा, पागल बुढ़वा पागल है तू, तू, तोहर पूरा खानदान है। पागल है तू। दिमाग खराब करे है। पागल है। हाँ, लाइनमैन बना है, मोची भा है तू। साला एक दिन और ऐसे परेशान के रहा। दिमाग खराब के रहा थे। चला जाए, बदनाम मारे। टाइम खराब करे रहा एकदम तू। ओढ़ा दे, तुमका का बता देते हैं। पागल है तू। पागल है, पागल तू है। जूतो बे, यही चप्पलिया, चप्पलिया मारा, फेंक यार, भाग जा यार, इज्जत से कर। ए, भाग जा यार, यहाँ से, भाग जा। सब रोज उड़ा रहा है। सहूर तोहरे ना, जैसे बात दिमाग ना खराब।